ई का हमार बपई, ई का? देखित है, अबहीं तक कुल बर्तनवा सब सोझ कइ के गए हई कि अब्बे आइत है, अ माँज के कुल धरित है, और कि ये आए हमार कुल बर्तनवा बहाई दिहिस दादा। कौन भतार काटी गोड़ हाथ जरि गा, हमार कुल बर्तनवा फेंक के चली गई? कौन हुए, कौन हुए आखिर? कौन बर्तनवा हमार बहाइस? हे ललका जिज्जी, हम होई हम, गारी ना दियो अपने जबान से, ना जबान काट लियब। ललका जिज्जी, इज्जत से रहा करो, इज्जत से। भले आई हो हमार बरसी, तू सुबेरे सुबेरे फोर के चली आई हो, अब बात करत हो तू। और तोहार हम सिर्फ बर्तनवे भर बहाई दिहन, तो कौन जुर्म कई दिहन? बताओ, कौन जुर्म कई दिहन? कब हम तोर दखनहिया भौजी, कब तोर हम बरसी फोर के चली आए हन? हम सिर्फ गए रहन सुबेरवा तापे, और ताप के चुपाई मार के अपने घरे चली आए हन। हम तोर बरसी अरसी नाई फोरे हन, समझे कि नाई? अते हमार बर्तन कैसे तोर हिम्मत परा बहावे के? काहे ते हमार बर्तन फोरे और काहे फेंके? देखा ते कुल पचक पचक गा है, कैसे ते बहाए रे भतार काटी, कैसे बहाए? अच्छा, तहार बर्तनवा फेंकन त तहरे बड़ा दुख भय, आ हमार तू बरसिया फोर दिहू। रोज डेली हम सियकत रहन हाथ गोड़ आग बार के वही में, त हमरे नाई कष्ट होई? आ भौजियो, बताओ। कैसे फोरे रे ललकइया भतार काटी, कैसे फोरे? सुबेरे से हमार बूढ़ा कर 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 लगाए ही, ते काहे फोरे हमार बरसी? बता, तोका बैठा लिए रहन सेके कत्ती, तो का ते हमार बरसी फोर के चली जाबे? इतनी हिरका ही तोर हमरे बरसी से रहा, इतना जलन रहा, बता पहिले। हम तनी भर डोलन का या फोर के चुपाई मार के घरे भागी आई। ई मियर का तू चातुर निकल जाबू ललका जिज्जी, तो हम जानत नाय रहन। उ तो कहा हमार लड़कवे देख लिहे रहे, ना तो हम जानी ना पौतन कि तू ही हो, फोर के चली आई हो। हे, बिना देखा बूझा ना लगावा करो, ना झोंटवा बउखारी लिया, समझियो कि नाई? हमार लड़के देखिन ही, अपने आँख दीदा से देखिन ही, ओनरई हमें बताइन ही, तब हम जान पाएन भौजियो। कौन तोर खोपड़ी फाटत रहा हमरे बरसी से, बता, कौन खोपड़ी फाटत रहा? हे दखिनहिया, हमार खोपड़ी तोरे बरसी से नाई फाटत रहा, समझे कि नाई? ते हमारी लकड़ी ले जाए, ले जाए, चोरुआए, चोरुआए, और रोज डेली सेकैया करत रही अपने गोड़ हाथ के, आए? हम तूर तूर इतना मेहनत से लेके आई बार बगीचा में जाए का, आ तू तूरा तुरावा रोज डेली हाथ गोड़ सेकौ, हैं? इहे मेर उचित काम हुए, इही नाते गुस्सा लाग बा, फोर दिहन, सच बात है, फोर दिहन। काव कइ लेबू, फोर दिहन। हे, काव नाई कइ लेब, हुमकब तुहे, हुमकब कचिया चिया डरियाए जाई तोहार। बहुत बर्दाश्त करेन, बड़ी हो तो मूड़ी में नाई मुतबू तू, समझू कि नाई? ए ललकैया, हम तोर कहिया चोराएन रे? कहिया चोराएन लकड़ी? कहियो हम तोर लकड़ी उकड़ी नाई चोराए हन। काहे झूठ झूठ हमरे ऊपर इल्जाम लगावत है? काहे हमार मूड़ पिरवावत है? बता पहिले। ला, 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 ये लकड़िए नाई चोरावत ही, ये बड़ी सीधी सती सावित्री ही। लकड़ी चोराए का सीधा पानी पियत ही और झूठ बोले ले तू आए का हमरे किहाँ। चली जातू कि नाई सीध कायदे से? बस, झूठ ना बोलो। रोज रोज यहाँ लकड़ी चोराए चोराए जैसे लागत है ललका जिज्जी मालूमे नाई चली। ई मियर के पानी पियत ही, देखत ही, मुँह देख लियो, भुथुरियास। देखत ही बहिनी लोग, देख लियो। अरे, ई झूठा झूठा हमरे ऊपर इल्जाम लगावत ही, अब चोरी के इल्जाम लगावत ही। हम आएन फूटे के बरसी के इल्जाम लगावे कि तू काहे फोर के आई हू, पूछे पछारे आएन तो हमरे ऊपर उल्टा चपेट चढ़ाई दिहिन। देखत ही, यही नाते अपने बुढ़ी बुढ़वस कहत रहे दलिद्दरवन से कि एक गांव में दुई पतोह ना रखो, रोज रयाल होई, रोज रयाल होई, लेकिन उन्हें दलिद्दरवे सुनते नाई रहिन, आखिर चला गइन वैसे हमरे सबके फंसाए के। और एकर मुंह देख ली तो हमार दिन खराब होइ जात है। ई मियर के है ई ललकी भौजी। अरे जाने दीजिए, जाने दीजिए आंटी लोग, जाने दीजिए, जो हो गया सो हो गया। कैसे जाए दी, कैसे जाए दी, जैसे होई गया सो होई गया, कैसे जाए दी? तू आई तमाशा देखे, तमाशा देखे आई हूँ, हैं? मेला लाग है, सर्कस होत है यहाँ। तू ऐसा नाई मनबो, भगवनवा कहाँ है? कहाँ है भगवनवा? रुक जा तो। अरे बाबा, ई बचाओ दादा, मार दी भगवनवा लइका मुड़िया पे। अरे भौजी भतार काटी दखनैया। ए, छोड़, छोड़, छोड़। ए, ले, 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 फिर करबे, फिर करबे, फिर मार बरसी फोरबे, बता, फिर इल्जाम लगे, बता, बता, पहिले बता। तू का समझत हू, हम बहुत कमजोर है? रुक जा, हमार झड़िया कहाँ है? कहाँ है झड़िया? तोहे हम हाथ से नाई, तोहे हम झाड़ू से आज कूटब, आ तोहे खूनी नहीं बनाई दीत है। रुक जा ता, रुक जा ता, रुक जा। ले, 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 आओ, ले, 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 अबे लकड़ी मार, अबे पुलिया मार, अबे दहिया मार, आज तक मार, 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 आज तो छोड़ा नहीं, आज हमारे भूत सवार होइगा है, आज ललकी तोका छोड़ी नहीं रे, दखनैया भतार काटी, कैसे तोर हिम्मत पड़ा हमार बर्तन बहावे, कैसे तोर हिम्मत पड़ा हमरे घरे आवे के, कैसे पड़ा हिम्मत, बता। हे पतोहिया, ई का हुआ था दादा? ई का हुआ था? ललका दखनैया में दादा, ई काहे कुल मारपीट करत ही? अरे दादा, मर कट जइहैं, कुल मिली, मर कट जइहैं। देखिए मम्मी जी, आपको नहीं जाना है छुड़ाने, नहीं तो अभी आप भी खून जाएंगी, क्योंकि मैंने ट्राई किया था कि इन लोगों का झगड़ा छुड़ा लूं, लेकिन मैं खुद ही पिस गई थी इसमें। लेकिन आपको नहीं जाना है मम्मी जी, मैं कह दे रही हूँ, नहीं जाना है तो नहीं जाना है। अरे हमार बहिनी, ई का कहत हू दादा, झगड़ा ना छोड़ाई? अरे कुल मरि जइहैं दादा, एक दूसरे के मार लिहैं कुल, अरे पीट लिहैं, देखत हू कस खुन्नी लइका कुल खून डारत ही, जैसे लागत है कि एक दूसरे कुल बरसों पुरानी दुश्मन बन गई हुई दादा। देखत हू झाड़ू लइका, भगोना लइका, अरे बाप रे, बचा लियो दादा इनका, बचाओ, चलो जल्दी सबे बचाओ। ताकत तू खड़ी होई कतबने वैसे, नाहीं कि ला झगड़ा वगड़ा छुड़ा दी, हैं? नहीं, मेरी तो बस की बात नहीं है। मैं भाई इन लोगों में, गंवारों लोगों में नहीं फंस सकती हूँ। ये लोग कटे चाहे मरे चाहे जो हो, मैं नहीं जाऊंगी। आपको जाना है तो आप जाइए। ये ललकी छोड़, छोड़ दे, छोड़ दखिनिया का, छोड़, छोड़, खून डरबे का आज, पीस डरबे का, कीमा बनाई देबे का, छोड़, छोड़ ए ललकी, ए ललकी, छोड़, छोड़। तू चुपान रहो, जिज्जी तू चुपान रहो, तू हम बलाए नाई हन। ई हमें कैसे मारिस, कैसे मारिस, एकर हिम्मत कैसे पड़ा मारे का? आज जब तक नाई पल भर मार लियब, आज जब तक हमन जियरा नाई जुड़ाई लेब, तब तक नाई छोड़ सकित है। तू चली जाओ ना, तू पाई जाबू आज चाटे भरे का। अरे हमार बहिनी छोड़ो दादा, छोड़ो दादा, दखिनिया मर जाई, दखिनिया मर जाई दादा, मर जाई। कैसे हम छक्कर दादा ऐसे, अरे दादा छोड़ दो दखिनिया का। ए ललकी, ए ललकी, छोड़े भौजार खातिर, छोड़, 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 छोड़े बोले पाई तेरे, छोड़, था, था, कांपत है हमार, छोड़, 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 छोड़। ए ललकी, छोड़, छोड़ दखिनिया, छोड़, छोड़, अब बहुत होइ गया, अब गुस्सा ना देवायो, छोड़ो, छोड़ो का, छोड़ो। मारे धारा थी बेचारी का, नीबर दूबर पाए का, ऐसे दिन पूरा कर दिया है, देखा थी लुंज होइ गई, छोड़ो का, छोड़ो। अरे मोटका जिज्जी, तू आई हो झगड़ा छोड़ावे, तब आओ, आओ झगड़ा छोड़ाए आई हो तो परसदो खाई लो, आओ, आओ, आओ। ले, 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 आओ, आओ, ले, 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 आओ, आओ, ले, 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 ले। नहीं दादा, नहीं, माफ कर दे दादा, माफ कर दे, हम ना झगड़ा पाए, हम ना झगड़ा छोड़ाए, अरे बाप रे, दादा। कह रही थी, तभी से बोल रही थी कि मत जाइए, पिस जाएंगी, पिस जाएंगी। तो जब पिस गई तब मजा आया। अब बहुत सही हुआ, इनके साथ ऐसा ही होना चाहिए था। समझाने पे समझ में नहीं आता है, जाएंगी फंस जाएंगी बीच में, मोटी गधी कहीं की, गधी। मोटकी भैंसे कौनो काम नाहीं बाटे, आई जाइए झगड़ा छुड़ावे। अब नाव ना लियो झगड़ा छुड़ाए जिंदगी में। आज तो बक्सी था, बिहान बक्सा नाहीं जान रखियो। चली जाओ अब दूनो जनी यहाँ से। आयु ना, दिखाई ना परियो, दिखाई ना परियो बिल्कुल भी, चली जाओ। अरे बहन, छोड़ दे, छोड़ दे दादा, माफ कर दो, माफ कर दो, बड़ बड़ झगड़ा इंजाम लगावे आई, अब नाहीं हुई, अब नाहीं हुई, अब तो बीच में नाहीं फंसब, नाहीं फंसब, कान पकड़ी था, तुक्का चाट ली था, तुक्का चाट ली था दादा, छोड़ दियो। दिखाई ना परियो, जाने रखियो ना, ये झाड़ू फिर से उठी। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल, और नए हो तो प्लीज सब्सक्राइब करना बिल्कुल मत भूलिएगा। धन्यवाद।